जल्दी बनाए ओनाई, ने बूढ़ा देखत ही होइहीं, कहीं कहाँ गई दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, दा जल्दी से महू चली बनाई, अब बुढ़ऊ खेते में से अइहीं, खाना ना बना रहे तो हमार भद्रा उतार लेहीं, भद्रा। अरे बहिनी, हमसे तो चाय पिए बिना रहाइस नाई बाटे। जबला हम सबेरे एक घूंट चाय नाई पी, कौनो काम टहल करे के मन नाई करत। अब उहे अमन लगा बा बहिनी कि कब चहिया पाई, कब पी लेई। ऐ जरा जाई, ऐसे संजोग होई गए कि घरे में चीनी नाई बा। गए रहे मंगरू के दुकनिया पे, सोचे गेहुआ बेच के चिनिया खरीद लेई, तो उन्हें देखा थे दुकनिया खुले नाई बा। मने इकट्ठे सब जनी क ओराई गवा कुली चीज, पहुँच जात गऊ हमरे दुआरे कटोरा लइ ले। अरे बड़की जिज्जी, कहे विश्वास न करबू, आज हम 10 रोज से अपने बुढ़िया के चिल्लात हई कि भुसवा में से ससुइया निकलवाई के झुरवाई पेरवाई दे, पेरवाई दे, लेकिन हमार बुढ़िया का करे सुने, निकलबो करी हमार बुढ़िया सरसों, तो 3 दिन के लाइनी का हड़ताल ही होई है। अब काल संझा के 5 बजे आई है लाइन, तब से कोप दे जाए राते, दयू आन्ही पानी तूफान लइके पहुँची गएन। ते आज दिन भर बदरी रहा, जनबे करत हू जिज्जी, पानी झिमझिम बरसत रहा, तो कैसे झुरवाई जाए, कैसे पेरवाई जाए? अब भियान घाम उम होए तो झुरवाई के बुढ़ऊ पेरवाइहीं। तो बड़की जिज्जी, आज 10 रोज से काँच पोंछ के, काँच पोंछ के कैसे चलावत रहे, आज एक बूंद नाई बहे। तो दे दे बड़की जिज्जी, पेरवाई लेबे तब तोहार दे देबे। अरे बहिनी, देत हई तो लेब हइये, हमरे ढेर बाढ़ बा का कि तान के चौरा बैठी है? ऐ का बताई जिज्जी, आज 3-4 दिन से बदरिये बदरी भा बा है, न हम गेहूं धोई पावत है, न पिसाई पावत है। अब भियान घाम उम होए तो बढ़िया धोब झुरवाऊ तो पिसवाऊ। अरे जिज्जी, हमसे धोखा से गलती होई है। कवन धोखा रे ललकी? ऐ का कही जिज्जी, रसनवा वाला गेहुआ मिला रहा यहाँ गए, और ओहमा माटी कूटी नाई रहा। ऐ जरा जा हमार अकेलियो नाई बैठा। पिछले हफ्ता तगड़ घाम भरा तो हम गेहुआ धोई फैलाए दिया, तो वह पिसाई लेहे रहे। जरा जा हमरे तिनको ख्याल ही नाई कि अपने घर वाला गेहुआ धोई ले। ऐ बड़की जिज्जी, जानते हो पिछले साल वाला हमार गेहूं कितना मरवा पड़ गया रहा, कितना कचरा हो गया, गिर पड़ गया रहा। उहे हमसे भूल होई गए कि मटिया कुटिया वाला धोए के पिसाए रही होई तो ठीक रहा, नीक वाला बचा रहा हो तो आज पछोर के पिसाए लेहे होई। अब का कही बड़की जिज्जी, हमसे कुछ कहत नाई बनत बा, कैसे गेहूं सुखवाई धोई ये बरखा में। तो जिज्जी उ नीक के बिने पछोरे पिसावे लाए नाई बहु गेहुआ। तो जिज्जी थोड़ के दे दे, चली यहाँ जुनिया दू चार रोटी बनाई ले, तू ही लागे पछोरी। अरे हाँ हाँ, ले ले ललका बहिनी, हम कहाँ मना करत है। जिज्जी हमार तो चली जात है, हमें रोटी मिले चाहे जिन मिले, हम भतवई खाई थे। लेकिन जवन हमरे बुढ़ऊ टुढ़ाए हन, उनके बिना रोटी के चलत नाई है। का बताई जिज्जी, उनके दांत भाड़ा नाई रह गया बाबा, लेकिन तब्बो रोटिये चाहे उन्हें। अरे बहिनी, मर्द लोग रोटिये खाबे करत हन, का भात खाए ताकत होए? अरे तो ओहमा कवन बात बा, दे देत है एक कटोरा, पिसाओ तो दे दू। हाँ जिज्जी हाँ, आज चलते गेहुआ बनाओ, पिसाओ तो ले आओ, पहुँचाई जाओ। तो जिज्जी ई लागे हमहू दे दे कटोरी चिनिया, तो संझवा बनिया दुकनिया खुले तो ले आओ तोहे देब। अरे चटकीला बहिनी, हम तो सुने हैं बनियाऊ के एक हफ्ता दुकनिये न खुले। आय, ई का कहत रहो जिज्जी? अरे बहिनी, बनियाऊ घर में कौनो कांड होई गवा बा। कांड? हाँ। ऐ कौन कांड बड़की जिज्जी? अरे बहिनी, तू सब नाई सुनू? हाँ, हमहू नाई सुने। अरे जिज्जी, हमहू नाई सुने हो, कौन बात या? अरे बहिनी, जाना बनियाऊ के मेहररुआ? हाँ जिज्जी। केहू के लइके भाग गए। आय? हाँ, सहिए में। अहि रे मोरे मैया, अहि रे मोरे बप्पा, अहि रे मोरे मैया, कलजुग के जुग जमाना चला बा, कलजुग के। जिज्जी, हम तो सुने हैं कि बनियाऊ के चार ठे गदेलो बाहिन। ऐ हाँ बहिनी, दू ठे बिटिया बाहिन, दू ठे बेटवा। जो छोटका बेटउआ बा उनका, हमरे कलुआ के साथे पढ़े जात है, और तो तीन मिला बड़वार बाहिन। अहि रे मोरे मैया, दादा रे दादा, आग लगे धुआं उड़े। ऐ कहो जिज्जी, तो गदेलवन के छोड़ के गई बा कि लइके गई बा? ऐ भक्तू दखिनहा बहिनी, एक्कौ गदेला नाई लइ गई भतार काटी, कुल घर में बाहिन। अहि रे मोरे मैया रे दादा, आग लगे धुआं उड़े। उ भतार काटी कोटहवा गड़ासा से काटे तौ न पाप लागे। ऐ बतावल राम के मन, नानन गदेला के मुँह नाई देखे, भतार काटी इतना चर्बियान रही, नानन गदेला छोड़ के चली गई दूसरे के संगरे। अरे बहिनी, सुने है जौने के सथवा गई बा, उ जात के मुसहर है, मुसहर। अहि रे मोरे मैया, अरे उनके भतार काटक कौने चीज के कमी रही? इतना बड़ा दुकान डलिया बा है, गाड़ी मोटर बा, तीन तल्ला के घर बा है, का चीज के कमी रही जौन भाग गए? ऐ का करबू बहिनी, जेकर मतिये भ्रष्ट भर है, तो का कह सकत हूँ? और कौनो चीज के कमी रहा उनके भतार काटक? ऐ राम दे बड़की जिज्जी, बनियाऊ भैया कितना सीधा बाहेन, जे जात हन के दुकाने डलिया पे सबसे हंसी हंसी के बोलत हन। अरे बहिनी, ओकरे मन के न रहा होही त का करबू? अरे बड़की जिज्जी, का बताई, ऐसा मेहरारू के ऊपर ना ऐस गुस्सा लागत है कि कटहवा तार लेला, गाड़ी मुड़े ला, चमड़ा उधेरी ला, तब मनई होई जाई। ऐसा छुछमाछन मेहरारू की वजह से और दूसरे मेहरारू के ऊपर अंगुरी उठावत हैं सब। अरे बड़की जिज्जी, भले के गई बाहिन भतार काटो, लेकिन उनका जिंदगी छुछुआते बीते। हाँ, अतना नीक सीधा साधा मनसेधू और छोट छोट गदेला जोन छोड़ के गई हैं, बर्बाद तो होबे करही बहिनी, पक्का वो बर्बाद होइहीं। धोखा खइहीं बड़की जिज्जी हो, बहुत बड़ा धोखा खइहीं। हाँ हाँ, भतार काटो धोखा खइहीं, तबे उन्हें समझ में आए। अरे बहिनी, जब तक उन्हें समझ में आए तब तक बहुत देर हो चुकी रहे। बनियाऊ भैया इतना नीक बाहेन, सुंदर बाहेन, सीधा साधा बाहेन, गेद गदेरा उनके बाहेन, कुल चीज भरा पूरा बाहे, तो उन्हें मेहरारू कमी बाहे। बड़की जिज्जी कुल बतिया सुनी त हम तो सुन के दंग रह रहि जाइत है। मेहरारू के भतार काटिन एस लाज हया धोए के पी ले जात ही, पूछा मत। ऐ छोड़ा बहिनी, जे जैसन करे वैसन आपन भरे। ऐ तै ललका जीजी, हम सब दूसरे के झूठे ले टेंशन लेहे बाही। लिया बड़की जीजी चिनिया दे, ले चली चाय बनाई पी एक घूंट, और जाए घास ओस काट लियाई भैंसिया बिना। हाँ जीजी, लियावा दे दे हमहू के, चली हमहू काम धंधा करी। हाँ बहिनी, ई त बतकही हो, बतकही कबो ओरात नाई। ऐ जरे जाए, तोहरे सबके चलते हमहू भुलाई गए। अब दलिया छौंके नाई है, चली छौंक बघार दे। हाँ तो जीजी, लागे हमें तेलवा दे दे त अपन छौंक। लियावा दे जा अपन बर्तन, नापी नापी दे दे। अरे जीजी, अपने वही बर्तनवन दे दे तू ना, लिया वहाँ पहुँचाई जाब। ऐ नाही ललका बहिनी, उ कुल सिस्टम हम बंद कइ दिहा। ऐ जाना बहिनी, यही लेना देना हमार केतना कटोरा और गिलास हेराई गवा। तो बहिनी, आपन आपन यही लागे बर्तन लियावत जा, दे दे, ले ले जात जा। केहू लेके चला जात है बर्तन, जल्दी लौटावत नाई, बिना दस दाई मांगे पहुँचबो नाई करते। ऐ जा बड़की जीजी, हम जब जब तोहार बर्तन ले गई है, तुरंते लौटाए है। हम ओमक मेहरारू नाई है कि दूसरे के बर्तन चुराए के धइ ले। ना हम चोरी करी, ना हमके चोरी भावे। दखिनहा भतार काटो, 10 रोज पहिले आई रहू पिसान मांगे, त अपने कटोरा में पिसान भर के दे दिहा। 5 रोज तक हमें कटोरा नाई लौटाए रहू। हाँ, 5 दिन तक हम कटोरा तोरे घरे संझा सुबेरे, संझा सुबेरे मांगे पहुँची रहे। सोझे झूठ बोली गयो, कहू कि तोहरे बूढ़ा के देहे है, बूढ़ा पूछिन त कहू बड़की जीजी के देहे है। कटोरा